अब तो सब होइगा, सब चला गए। लाओ भइवन के फोनवा करी, ना होए तो उन्हीं लोग चला आवे। हेलो, हेलो। हाँ भैया। बड़का। हाँ, बोलो। अरे जौन तू कह रहा तो सही रहा यार भैया। तब नाय माने रहे हो, अब आए होश में यहाँ? अरे होश में नहीं, अरे। का बे, मारी ने का? अरे मारी नहीं। के हो बड़कन? छोड़ के चली गई। भैया, हेलो, बतवाई लो। लाओ देखी का कहा। हेलो। हाँ। का बे भैया? अरे भैया, चलाओ, तोरे दोनों जने चलाओ भैया। का करे आई, हमरे का करे भाई? अरे अब हम अकेले हैं भैया, चलाओ भैया। ना, अब जौने मेर तू भगायो रहा भैया, तो का करे चला? हमरे अब यहाँ न बम्बई में यहाँ कौनो मेर रहे। अरे हम का बताई, हमार मत कट गई रहा, तोरे लोग का भगाए देना। अब जब भगाए रहे, वो तो अकेले रहो, अब आए वाए ना पाइबे, ठीक है? अरे नहीं, हाँ। चलाओ भैया, ए भैया। हम लोग ना आए पाई भाई, हम ना तंग करो, ठीक है? नहीं बो। ना आई भाई। सही? सही। अरे मेरे दर्दे दिल का हम क्या जाने, तू क्या जाने। अब आई ना, भैया हमार आई। आई भैया हमार, तब हमें खनवा खवाई, रोटी खवाई। जाई, अब का करी? हम कहाँ हन? कमवा घर करी अपने, तब देखा जाई। जब तक भैया हमार अइहैं, हम जानित है अइहैं भैया हमार। जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी वो लड़की थी। तू हमें छोड़ चली गई थी, हैं? तू चली आई ना, तो हमार भाई वही है, ठीक है? अब हमें नहीं टेंशन है। अब एकदम समझ लो कि सब हमार घर ठीक होइ जाई अब। तू आई गई ना, अब हमार भाई आई जाइए। बड़ी झगड़ा होत है गाँव में यार। अरे, ई का भा यार, ये का? अरे, अरे, झोकन भैया। हाँ? का होइगा तो का? के हो? के होई? हाँ। अरे, प्रधान जी होई, बिलगात ना है तोरे। कहाँ? हाँ। के हो? प्रधान। हमरे घरे आयो ना। झगड़ा ना, हमरे घरे, हमरे घरे, हम अपने मेहरारू के ना ले जाए देबे। हाँ। हम अपने मेहरारू के ना ले जाए देबे। अरे, तो हम अपने मेहरारू के ना ले जाए देबे। पहले ले जाके भाग जाओ। भाग जाओ कहीं था। ए, सुन, हाँ? सुन, सुन, सुन। हमार मेहरारू ना लेके जाओ। भैया, सुनील होई, सुनील होई। ए, सुनील भैया, ये भुखान है, खाना ले आओ यार। हमारे तो पगलाइ गए जैसे यार, एकदम। हम मेहरारू को मने ना ले जाए देबे। पागल हो गया, खाना ले आओ। हमरे मेहरारू छोड़ो। खाना खा ले, बैठ, बैठ, बैठ। हम मेहरारू ना ले जाए देबे। ए, तेरे मेहरारू कोई ना ले जाए, बैठ रे। भाई, हमारा आवत है, समझ लो। ओहो, हमार भाई मार रही है। जोखन भैया, खाना, खाना। बैठ, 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 खाना। खाना, खाना। खाना खा, खाना खा। खाना। खा, खा। खा, हाली, हाल। जोखन भैया। खा, और काम लगी तो औरो देबे। खाइ ले। खाना खवाओ था। हाँ। अरे। खाइ ले। हमरे मेहरारू ना ले जाबो ना? अरे, क्यों मेहरारू तोहे ले जात है? हैं? मेहरारू ले ना जाए देबे। अरे, कहीं तो खा। हाँ। लागत है मेहरारू चक्कर में गए पगलाए यार। मेहरासा रहा बहुत ज्यादा। खा ले जोखन भैया, भुखान हो का? खा रे। अरे यार, ये तो एकदम जानवर होइ गए यार कुछ। ये एक खेल। लगाओ करे भाई, लगा फोनवा यार, कह दो कि स्थिति बहुत है खराब। ये देखो यार। अरे बाप, अरे अभी तो जानवर जैसे एकदम कुत्ता नाहीं हुए, वो इस तरीके से खात है यार। दिमगिया चल गया तो का करबो अब यार? लगा भैया, करे भैया लगे फोन आवे, दर दवाई करावे, देखा तो यार हालात देख के बड़ा गंभीर लागत है। और खाना है? अरे बाप, हमें तो डर लागत है यार। अब चलो तोका होटल में खवाई दी, होटल में। होटल में खवाई दी। अरे हो खाई लियो। राकेश भैया, हमें डर लागत है, हम जाइत है। अब तू संभारो। बैठो यार। तू संभारो एका। पानी पिला लो। ए, पानी ले आओ, सुनील भैया। ए, सुनील भैया, पानी ले आओ तो, जल्दी लाओ। पानी हम पानी भैया, हमार मेहररुआ पनिया भर के धई गई। अरे, वो बाल्टी, वो भैंसिया पिए वाला हो यार, यही पनिया हो, पियो ही। ये पानी हो? हाँ, बिल्कुल। अरे यार, अरे बाप रे बाप। यार, बाप रे बाप, इतना प्यासा है। और तो देख। खानवा और दे दियो। चल, होटल में खवाई दी तोका। हाँ? होटल में। मेहररुआ के ना ले जाओ, हमरे कही थे। बहुत क्या ले गए मेरे ऊपर? हम घर में हलो ना हमरे। घर में ना हलो। हाँ। पगलाई गया। पगलाई गया। हमरे घर में हलो ना। पगलाई गया। भाई हमारा आ गया ना, समझ लियो कि घर जाग दौरान मरी है, काट दे है गठेवा काट। भाई हमारा आई गए तो ठीक है, बड़कना हमारा आई, हम जानित है आई हूँ। ना, ना आएगा ना तो एक एक जन का मारी, मार के, हाँ, समझ लियो। हाँ, भाई हमार दोनों आइ गए ना, अरे तो एक एक जन का काट दे है, काट मार रही है का, समझ लियो। हाँ, यही समझा, अकेल ना जानो हम, हमार भाई आवत है, अब आइ गए हैं हमार भाई। हाँ, हमार भाई जान पाई ही ना, आवत है हमार भाई, हम लइके जाए ना देबे अपने मेहरारू, ठीक है? हम घर मा घुसे ना देबे एको जन का। हाँ, ये बैठी थे हम। हाँ। यार, अब का करी, अब का करी? का भवा, का सोचत हो? हाँ? सोचित उचित कुछ ना है। काहे, ऐसे काहे गुस्सा हो? का भवा? गुस्सा वाली बात ना है। देखो, वहाँ से हम जान बचा के ना तो चला आए तुम्हें लेके। हाँ, तो? लेकिन हाथ जोड़े थे हम, तुम्हें अपने साथे ना ले जा पाए। काहे ना, हम चलबे आए, हम कहाँ जाई? हम सब छोड़ के चली आए, हम बात ई है कि हम अगर तुम्हें घरे ले जाबे तो हमें घर निकाल दें घर वाले। तो हमरा तो निकाल दिए घर वाले, हम तो चली आए हैं अब बहू देखो, यहीं से तोहार रास्ता अलग और हमार रास्ता अलग, हम जाइत है। नहीं, ना जाओ, कहाँ जात हो? तो हम कहाँ जाई? अब तू जहन्नुम मा जाओ, ओसे हमसे मतलब ना, हम जाइत है। तो हम का करी? अरे दादा, हम का करी? अब हम कहाँ जाई? उन्हों जोगेंद्र से जरा पुतहु में छोड़ छाड़ के भाग गए, अब केकरे लगे जाई? हम का करी? कुछ समझ में ना आवत है। हेलो। हाँ, बोलो। बड़कन भैया। हाँ, बोलो। चला, हम बहुत बड़ा गलती होइ गई भैया, माफी मांगी थे सबसे। हाँ, चला, ले चला, जेकरे साथ आए रहे, उन्हों छोड़ के चला गए, भाग गए। आए? समझ में ना आवत है, कहाँ जाई हम। आए? ई का होइ गए? कहाँ का होइ गए, छोड़ के भाग गए। अब हम का करी भैया, अपने भैया एक मना लियो और ले चलो हमें। ई कैसे होइ गए? अरे, ऐसा होइ गए? हाँ। लागत है भैया सही है कहत रहे। सही हाँ? का करे रहे, सही बताई थन भैया, और लेके चलो। रखो फोन, रखो फोन। भाई बाप के इहे होत है एक ठो, आए। भाई बाप जब रहत हैं तो एक ठो सहारा रहत है, कमाए खवावत हैं। अब जब नाहीं केउ रहत है, साथ छोड़ देत है, तो अपने कमाए खाए के परत है। तब पता चलत है, घामे मरित है, केउ पुछैया ना है एक लोटा पानी। का करी, परा परत है तो कुल अबे हे मंगरुआ। का भाई? चल बे, काम वाम छोड़, भाग यार। का भाई रे? अरे भौजी फोन करे रही बे अब्बे। का हुई गए? भैया से मेरा फोनवा की ना ना। हाँ। सही में बतिया है बे, हम तो समझे थे भैया मजाक करत है। बक। हाँ यार, भौजी बहुत सीरियस में फोन करे रही, भौजी वही सतवा भाग गई रही। हाँ। और फिर वो छोड़ दी, तो भौजी कहत रहे कि हमें लिए चलो। सही हुआ है? सही यार, भैया रोवत रहे, हमें लागत है, हम जान के झूठ बोलत हैं यार। एक काम करो, भागो फटाक से, लागत है भाई मुसीबत में है। चलो तो। निकलो फटाक से। निकलो। ये बहुत रोवत रही यार। ये दुनिया। अरे भैया, का हो गया भैया? ये का हो गया भैया? हे, के हो? ये का हो गया भैया? के हो तोहरे? भाग जाओ कही थे तू सब। हमरे मेहरारू तोहरे लोग जबरदस्ती ले जाबो। अरे भैया, हम जाए ना देबे। तुम्हें का हुई बा? अरे हमरे तोहरे दोनों भाई हुई ना, बड़कन हुई भैया, बड़कन। हम मंगरे। हम, भाग जा, भाग जाओ कही थे, भाग जाओ कही थे हमरे घर से। ई का हो गया भैया? अब्बा हमार भाई है, ये तो अरे यार भैया, हम बड़कन है। अरे हम डॉक्टर के पास ले चले पहले। हम कही थे भाग जाओ। अरे तुम लोग शांति बैठो। अरे भैया। बैठो, तू बैठो, भैया बैठो। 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 बैठे हो तो भैया। इनका का होई गया भैया? हमरे मेहरारू का ले जाबो? अरे भैया। हमरे मेहरारू के ले जाबो तोरे? नहीं, नहीं। नहीं, तू बैठो, नहीं, बैठो। तू बैठो, तू बैठो भैया। बैठो। ई का होइते होई गया भैया? ई कुल कवन मेर तू हाल दास्ता बनाई लिहो? अरे भैया। ए भैया, यार, ये का हुआ रे बड़कना? यार, यार, भैया ना बोले यार। ए भैया। होश में आओ भैया, तू होश में आओ। ए, हाँ, तो हम बड़कन भैया। अरे हम तोरे सबे, तोरे सबे आयो है ना, हमरे पतरका के ले जा। अरे भैया, हम लेके जाए ना यार। हम मंगरे यार भैया। अरे भुलाए गए अपने भवन का तू ना। हम बड़कन भैया। अरे यार भैया, ये तो का बना लिया भैया? कही तो भाग जाओ तोरे सब। के बात यार, हाँ? भाग, भाग जाओ। भैया, ये सब कपड़ा। कपड़वा ना दिया भाई हम। अरे भैया। हम कपड़ा ना दिया भाई। ये सब का बना लिया यार भैया? कवन दशा तोहार हुई के बा? कही तो भाग। ये सब भौजी को दे। भौजी को दे बाबा। ए भैया। भाग जाओ। ए भैया, अरे भैया। कही तो भाग जाओ। भाग जाओ कही। भाग जाओ कही थे। भैया, यार, ये गुल्ला करो यार। चलो यार, अंदर चलो। अंदर चलो भैया। चलो यार भैया। ए, तो छोड़, तो छोड़, छोड़ो, मैं छोड़ो, छोड़ो, छोड़ो। चलो बाहर निकलो। चलो। भैया के अंदर बंद कर दे। रुको, रुको। हमें लागत है भाभी के यहाँ बुलावे के पड़ी हम लोग। भाभी का बुलावे के पड़ी, नहीं तो भैया का हाल ऐसन मेर होते कि बहुत मुश्किल है उनके बचब, काहे से उनके मूड बहुत घूमा है। और भाभी का बुलावे के पड़ी। तब गलती यार हमार है। उनसे मूड खराब है। चुप रहो, कुल दूर हुई, चुप रहो। का करी? आंसू हमरे खाली ना गिरत हो, तोसे ज्यादा दर्द हमरे होते। चुप रहो तो। अभी भाई बुलाई थे। बुलाओ। का बताओ? हेलो भाभी। मारो ब्लॉक किए हैं नंबर। आओ, तू घर पे ही आओ भाभी। हाँ, आओ, सब सही हुई जी, आओ तू, बताए जो सब सही हुई जी। बताई दो भैया, हालत बहुत खराब है, बताओ। हाँ, आइयो तू बस। का कहिन भाभी? आवत। आवत ही? आ जाइए। भौजी के यहाँ फोन लगाए दिए। अब देखो कब तक, वैसा कहता है 1-2-3 घंटा में। ए, खोल रे! यार भाई, ए, खोल नहीं तो बे, कहूँ मार भवाए के तो मार डालब तोरे लोग का। तोरे हम ही बंद कर दिए ओए। ए, खोल! खोल जल्दी खोल! भौजी, तू चुपा भैया। खोल जल्दी खोल! खोल दे कही थे। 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 एक काम करो। खोल दे। हम देखी थे कौने बस से आवत थी, का है थी। पूछो ना रहा, गाड़ी नंबरो ना पूछो रहा, कौन से बस से आवत कहा थी कि हम आई थे। देखो, 1-2 घंटे में भाई, भाभी आई जी। लगा रे फोनवा, कहाँ पहुँची? ना रोआ, ते ना रोइबे, आवत हुई भौजी, कहूँ पहुँची। का बा भैया? आए तो गई। का बा? आई गई बड़कना भौजी। का भवा का हो? वह बड़कना रोवत हो, जाओ भैया का हाल देखो का हो गया। देखो जाओ घर में। कहाँ गए? देखो जाओ। चुप रहो, चुप रहो। ना, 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 ना। का भवा? चुप रहो। भौजी आई गई। तोरे सब के हो? चुप रहो। का भा बड़कनू, तुम्हें का भा? के हो तोहरे सब? ऐसे का व्यवहार करत हो, हाँ? हाँ? ऐसे का व्यवहार करत हो? ना पहचानत हो का? के? हाँ? हमरे घरे आयो है? ना पहचानत हो का? हमरे मलकिन ना आई ही। अब्बे आई है। मैं तो वही मलकिन। भौजी, हाँ? मलकिन नहीं हुए। भौजी है भैया, भौजी। कहीं तो छोड़ दियो, छोड़ दियो। झाड़ू वाड़ू मार दे कुली, तब तक ये सब सोवा है। ए बड़कन, बड़कन, यार बड़के भैया कहाँ गए? सोवत है। कहाँ है? सुबह से भी ना उठे का? है ना? ना भौजी? ना उठे, जाओ देखो बड़कन, तार भैया अभी बहुत देर तक सोवा है, पता ना काहे आज उठे देर तक सो गए, का बात है? पता ना है, वही तो बात। जाओ देखो। जगह बनाई क्यों? अच्छा, बाहर ना, गोहरा। हाँ, जाओ गोहरा दियो। भैया, ए भैया, कै बजे फिरे मंगरुआ? भैया, आपको 10 दिन हो गए। 11 बजे, 11 बजे तक सोई गए। हैं? ए भैया। ए, ए, रुक। का भाई, का भाई? ए, ए, कुल घरा भर बर्बाद होइ गया यार। यार। कुल घरा बर्बाद होइ गया यार। बैठी हो, का होइ गए? का भाई बताइयो यार? का होइ गए? तोहरे भौजी के लइ गए? के लइ गए? अरे यार, का भाई, तू पगला का है यार? अरे, तोहरे लोग भाग गयो रहा परदेसवा, परदेसवा से कब आयो? अरे यार, होश में यहाँ हम लोग परदेस कब गए रहन? हैं? हम लोग परदेस कब गए रहन? पह लियो। और पुलिसवा जौन आए रहे तो? पुलिस कहाँ आवा रहा है यार? कब आए रहे हो? मेरे भौजी के लेके चला गया यार, कहाँ तो कहाँ आए यार? भौजी, ए भौजी। हाँ? भौजी के दिखा देते, कहाँ भौजी? भौजी बिना बेचैन ना था। का भवा? बिना भौजी देखे बेचैन। तू कहाँ आई गयो? कहाँ, हम तो कहूँ तो नहीं गए, घर ही तो रहे ना, और कहाँ जावे? ख्वाब वाब देखत रहे का? सपना में डूबा रहा। रात में कितना देर तक सपना में डूबा रहा। ई सपना रहा यार। का देख्यो तू आखिर? हाय रे बप्पा, बच गए, इज्जतियो बच गा, सब बच गा। अरे हम लोग सपना रहा। मुंबई गए, इनका परदेस गए, नहीं का लागा? हाँ? अरे यार भैया, चलो छोड़ो यार, सबसे बढ़िया बात तो ये कि बच गए। अरे हम तो तोहरे खातिर एकदम पगला ही गए रे, कि तू चली गई ना। कहाँ चली गई? घर ही तो रहे ना, घर ही तो रही यार। कहाँ गई रहे? भौजी यार, महतारी समान ही हमार तो अब बताए। हाँ। अरे यार, बताए थे यार, बताए थे यार, तू ही तो कुल लगाए रहा यार इल्जमवा यार, तब इनने, हाँ। आज तक भौजी हमार माना बनी ना। फुट फुट ना है बाबा। फुट फुट ना है भाई, कौन में तू बात करते यार भैया? अरे तोरे खातिर का का नहीं हमार होई गा, का बताई? होई गए? तोरे खातिर भाई ने मार भगाई दिया ना। हाँ, भगाई दियो, कहूँ तो नहीं कोई गई। भैया, तुम हाथ नहीं लगाओ, कब के बात? भाभी के शकलिया देखा तो लक्ष्मी हतिन ही घरा मा, लक्ष्मी एकदम। नहीं तो भाई तो हम बड़े ताजुम रहे नहीं यार, कि मने बताओ, यही मेर कैसे होई गया यार? और सपना रहा। अरे यार, सपना रहा यार। अरे यार, बच गए, कुल बच गए यार भैया। ए, तू भैया जाने कौने सपना में डूबा रहा तो। अरे यार, हम तो भौजी ने समझावा करो, सुबह पछला टाइम जगा दिया करो। कहाँ यार? ऐसा भौजी अरे यार, हम तो एकदम हमरे झूठा थोड़ी का, हमरे झगड़ा ना लड़ाई करे ना बजाए। अरे नहीं, उत्साह सपना देखे ना। चलो ठीक है, ठीक है, ठीक है, चलो, चलो काम धाम करो और चलो हमरे लोग काम में चली। हाँ चलो, चलो यार, कौनो बात नहीं यार, भले सपना होइ गया, नहीं तो हम तो बर्बाद होइ गए ना यार। अब बताओ भैया, तो सपना देखा। अरे अब हम का बताई यार।